सरपंच जी, जय राम। जय सिया राम, जय सिया राम। का बसंत, का हाल चाल बा? ठीक बा। कैसे चला भैया? जरूरी काम रहा, सबेरवा सेरत बाटी। गए घरा, पता लाग बजार गए है, बजार गए पता लाग गए है टिउरी खिए पान खाए। वही हेरत है, जना मिल गया रस्तवा में। कौन जरूरी काम बा? प्रधान, हम तोहरे लगे एक विशेष काम से आए हैं। तोहें एक चीज के महारत हासिल बाटे है, जौने औरत चाह तू पटाई लेत है, वही ट्रिक ये हमहू बताई दे मोर प्रधान, मजा आई जात। धत बेवकूफ, इन्हन कुल चक्कर में का पड़ता है? ये राज के बात है, जाने? कुल केहू बताए ना जात। एका हम केहू बताउब उताउब ना, बताई साफ बात। मोर सरपंच, तोरे गोड़े गिरत है, हमें बताए, जवन कहबा हम खर्च बर्च कर देब, लेकिन हमें ट्रिकिये बताई दे, मोर सरपंच। इतना अनुरोध करते ये है, तोहका बता देब कि राज के बात है, केहू से बतायो तायो जिन, लेकिन कुछ खर्च बर्च कर दे, एक आध पगुआ। ला, एक अद्धा के दाम तुरंत ही ले हम। ले लियाओ। ले, ले, तुरंत ही एक अद्धा के दाम ले। तब एका समझे कि ई ट्रिक जौन है ना, केहू बताया जिन, तोहका बता देते ही, जाके यूज करे, मौज करे। तो सुनो, जाना ना, जौने मेहरारू पटावे चाहे, जेकरे ऊपर तोहर दिल आ जाए, जौने पटावे चाहे, बस खाली दाँव लखत रहे, कतौ मिल जाए, ओकरे बाएं गाले खाली ऐसे हल्का थपकी मारे, "का हो, कैसे बाटू?" देखा, संजल ना तोहरे पीछे पीछे टहर जाके कही है। बस, हाँ, बता दी ट्रिक। अरे बार प्रधान, बहुत अच्छा, बहुत। जा, आज अंदाज ले है। जा। जय भगवान की, गजब ट्रिक पाई ये सरपंच दे देहन। अब मजा आए जिंदगी के। लेकिन सरपंच है, सराय कुल ऐसे ही होत है का? बड़ी विपद बे। हमरो मेहरारू कहे सुने में ना आई बाटे, चलत ही आज पहले उहू के जमाओ, ओकरे बाद आनंद लेबे करब, कौनो टेंशन ना आइबे। का हो, दोपहर होई के, उठबो? का सरपंच, इतना सवेरे सवेरे खुरापात की, इतना सवेरे तोहार मूड बन गए? अरे सरवा तेरी, सरपंचवा सरवा हमरे फेरे बपई रे बपई, हमरे सार मेहरारू ठपकी लगाए चुका हरामजादा साला। तो उनका सरऊ निपट ले तब आवत है बुजुर्ग, तोही बताई तेरी सरपंच तेरी हरामी सारे।